कहत ही छोटकऊ। हाँ भौजाई। ऐसे आराम से बैठा है। बतावा। कहत ही। हाँ भौजाई। जाते हैं दो ठी बगीवन से दो ठी आम ले आए तो बहुत माँ चटनी खाए मन कहत है। चटनी खवासी है भौजाई? हाँ भैया। का बात है, बहुत खट्टा खाए मन कहत है, तुम्हारा कौनो कारण तो है भौजाई? तुम मजाक करत है। अरे मजाक भौजी न करब, कैसी जाब करब? हाँ, उ ठीक आटे, ऐसे कौनो बात ना है, बताई सेतुआ पीसे। अच्छा। आ सेतुआ के साथे बिना आमे के चटनी के सेतुआ का बात है? हाँ, जाते चार ठी ले आओ। तुरंत जात ही ले आओ। सेतुआ सानत ही। साना भौजाई, जात, दोनों जने खाए हुए, बढ़िया बनाओ, तनी मरचा डाल दू। अरे ललकवा मरचा डाल दे, ललकवा डाल दे। हीरो हो जा। नहीं भौजाई, दोनों जने खाए हुए, का करेगा भैया, है ये नहीं है। हाँ। हाँ। जा जल्दी से ले जात ही बा। हम सेतुआ चलत ही साने। जात ही। जात ही आम तोरे, कौनो दोस्तवा हमार ना मिलता है, मिल जाते हैं तो जा चोरी करते, जाते यही चोरी करे। अब वो मिल जात तो दुई रही तो बहुत ताकत हो जात, एक वो पेड़े चढ़त, एक वो देखत रहे, दुई जने के रहे बहुत बढ़िया काम बने। अकेले रात कौनो रेल देंगे, मारा जाबे, ऐसी बढ़िया रहे तो जात ही दोस्तों मिल जात, पसेरिया उहे मिल जात, बहुत चौफर है सार, पेड़वा जैसे उठाई दे, तुरंत टांग जात है। जात ही, मिल जाए। का हो भैया, ठीक है? ठीक है। अरे यार, कहत ही, हमरे भौजी आम खवासी बाटिन, चटनी आमे के। चला फिर। चलते तोड़ लाई दे, कम से कम 2-3 किलो तोड़ लाई ना, डाली उड़ावा जा, दोनों जने खाओ जा, भौजी बहुत खट्टा मन कहत है खाए के। चली? अरे, ई पिछुआ चला बा उनके के। चला। हाँ, आओ चला जाए, आओ चली। अरे यार, फकीरे देखत हा, एक दिन का बराती चला गए, सब सरवे मारे अमवा तोड़ ले हैं। हाँ यार भैया, देखत तो रहे यार, ढेर दिन से यार दौड़त रहे दो लौंडा, लेकिन का करी, रोकत रहे, बहुत रुकबे नहीं करते रहे। का बताई, बारात उरात में बहुत डांस करत रहे, लेकिन आज छुप के देखे का है, कौन सरवे आवत ही आम तोड़े। हाँ तो और का, देखा था, ये सब तोड़ ले यहाँ, देखा था, हम लोग इतनी इतनी डार फरी रही, एको डार नहीं दिखाती है। हाँ, देखा था, आज छुप के देखा, आज आएंगे ना, बोकला निकोल लेवा जाए। हाँ, उहे करइन का है यार। हाँ। जानता है? आज लुका के देखा जाए, के आवत है, के नहीं आवत। चला देखी, बैठा रही। हाँ। आराम से, फिर ओकरे बाद जे अइहें, मिला जाए उनसे। हाँ, तो ठीक है, देखा जाए ना। हाँ। चला, छुप जाए दोनों जने। चला। हाँ। तो हो पसेरी। हाँ। अरे यार, अमवा बहुत फरा बा। चला, चला, चला। ये चला जिन, देख ले सारे दूसरे के मार बाटा नहीं, मरिए बोकला निकल जाए। पहले तू आयो रे माँ। देख ले, बहुत छुप के देखत हैं। देख ले पहले कुल। उम्मत पुजातिया देख, पुजातिया तू हम इमू देख ली। तो छुपा ना हो। पेड़वा देख नाहीं छुपा है कौनो। देखात तो नहीं है यार। कतौ नाहीं देखात है, यूं चलत हुआ, खतम नाहीं बाटे। तो सारे यूं रूम लगाता। जल्दी लेट कर दे तो सब बेकार हो जाए। तो जल्दी। अरे ये कूदता। ए, रुक, बैठ हमरे पे। बैठ, बताई। सीधा बैठा घोड़े सार। रुक, हम कूदता सारे ये तरह। चल, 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 चल। रुक, तू हाथ उठाओ, हाथ उठाए। देखा ना, नहीं तो कमजोर है वही सारा हूँ। हाँ, चला। हाँ, ले। ले। बाटा, भक्का ये सारे हम नहीं तोड़ पाओ का? रुक, रुक, रुक जिया, कूदा जिन, कहता ये साग, ये करता, रुक। अरे बीरा वहाँ बिन ले जल्दी, जे भी भरे रहो। आज भौजी खाइए, कहिए हाथ चटनी या। और तो ढेलुआ से मार सारे ना पहुँचे पावत है। ले, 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 रख दे बिया में। ये बिया भर ले मैं, तू मार खवासा बाटा। जल्दी, जल्दी भूसटवा भर ले मैं। ला। जा, जा, जा। अरे यार, पकड़ सारे का, पकड़, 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 पकड़ सारे का, पकड़, पकड़, पकड़ सारे का, पकड़ सारे का, पकड़ सारे का, पकड़, पकड़, पकड़ सारे का, मार सारे का। ये सारे यार, कितना तोड़े यार? अरे राम। हाँ, कितना तोड़े यार? मार सारे का। अरे, मार, मार, मार। मार सारे का। मार, चोरी सारे करे आए, आए। आए कहाँ से यार? अरे यार भैया। हाँ, के कहिस तोका आम तोड़े का? कहाँ से आया, हाँ? अरे यार। बताओ। अरे मारा जिन भैया। केकरे किहे से आया? मारा जिन भैया यार। हाँ, बताओ। मारा जिन भैया, मारा जिन यार। मार, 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 मार गाड़ी। अरे मार पकड़ के। कहाँ से आया? आए कहाँ से आया तुम? अरे भैया मारा जिन यार। केकरे घरे आया? तोड़े गिरता ही है भैया। आए कहाँ से आया? केकरे घरे आया? फकीरे, हाँ। एक अब बांध के टांगा पहिले। हाँ, मार सारे। यार, ये ठीक करा यार। हाँ। केकरे घर के आई पहिले बताओ। केकरे घर के आए तू? अरे यार, का बताई? तोका तोड़े का? हमरे बाबू के नंबर ले ले। हाँ। बाबू का करिए तोरे? चोरी तू करे आया, बाबू से पूछा था। हाँ? तू मार, मार, मार। और मार। अरे भैया, माफ कर दिया। तोरे गोड़े गिरते हैं, माफ कर दे भाई, जाए, जाए, ले जा, आम तू ले जा। लावा तई रस्सी। आम ले ले, जो नहीं। वो कहाँ रख के दे दे, नहीं, दे। हाँ? मुँह ले ले भाई। बतावा, ये सब चोरी काम करे। यही आम, आम ले ले। हाँ? सब यही आम जाए दे। तहीं रोज आवत रहे ना आम तोड़े। हम नहीं भैया, आज पहली बार आए ही। पहली बार आए हैं। आम देखा हम कबो नहीं। ई तो आ रहे से घूमे देखे फरर आम कहे दू चार ठे ले चली। कौन मंगाए रहा? डाली है। के कहे रहा? अरे क्यों ना मंगाए रहा भैया, ऐसे मन बतावा ना भाई, मार सारे का, मार। एक मार सारे का, एक मार। अरे राम। मार, मार। मार सारे का। अरे भैया, तोरे जल्दी बता। बता जल्दी, छोड़ ना। अरे माई हो, जोन मार मारे यहाँ सारे, एक ही कोकुआ मारी सार जोन हो हमरे। फिर मारा, फिर मार सारे, मार। ये सारे पूरा कसाई यहाँ। कसाई। आयो माँ। तो कहाँ दौड़े? जाए यार बाबा। कहाँ जाए दी? हाँ। मार सारे इनके गिरा मार सारे। तुरंत मार, मार सारे इनका। मार सारे इनका। राम हो। मार, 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 मार सारे इनका। मार सारे इनका। अरे मार। हाँ? काहे मारत है यार? यार भैया, चोरी करके आम तोड़त है, एक बार अगर पूछे होते तो एक दो आम ले लेते। कहो राजू, नहीं ये करत जाता। ये सब चोरी करत है, बताओ। अरे अब का बताई भैया, हमरे भौजी आम खवासी रही, चटनी कहीं, दू आम ले करके चटनी खवासी रही सुबह में। हाँ, हाँ। और ये लाए दू आम ऐसे गिरा रहा लेबे भाई, तब बे मारे लागे। गिरा रहा न कि पेड़े चढ़ा रहा? ये बताओ। नहीं यार, फिर झूठ बोले यार। झूठ नहीं। अब फंसा है। सुना, सुना, सुना। हम का कहते हैं, एक एकरे घरे कहें, उनके घरे और हम दे दे। बताओ, केकरे घरे ए, नौनो तो ना बताओ, बताओ भैया, एक एकरे घरे कहें। हम मद्रासी घरे कही भैया। हाँ, बस उनके घरे लेके चला जाम। हाँ, चला, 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 दोनों जने चला। इनका बांध के, चला। इनका बांध के पहले ही टांगा, तो उनका दोबारा फिर मिलने का उनका टांगा जाए। हाँ, ठीक है भैया, दोबारा नहीं आओ। चला। ठीक है, ले चला, ले चला उनके घरे। चला। चलता ही है भाई, तोरे बाप से मिली थी। अरे अब चला, करे तो करे नहीं, अब चोरी करे नहीं, जोन होए देखा जाए, बहुत होए घरे मारा जाए, और का हो। बुलाओ अपने बाप का, के यहाँ था। बुलावा ताई, रुक जा बे। बुलावा ना, फिर मारा बाबा ही। रुका ना, बुलाओ ताई, टटाना। बाबू हो। का बाटे हो? बाबू, आम तोरे घरे पकड़ा गई, मारे बहुत हाँ बाबू, जोन जोन हूल मारे यहाँ ना, जोन मार मारे यहाँ, जोन मार के पूछा जिन ना, हम निहुरे निहुरे। काहे का मारे हो? इनका ये सिखाया चोरी करब? चोरी का सीजन के मौसम रहा, दुई आम तोड़ी ले रहे थे, का करबे, काका, दुई आम नहीं तोड़े, एक झोला आम तोड़े, अब एक झोला आम तोड़े यहाँ। रोज के इनके सबके, दिखाओ हमका झोलवा कहाँ रोज के इनके सबके आदत पड़ गया है। रोज जाना कहाँ तोड़ा था, और का, परसों और अबे लोग हैं, हम काका। 2 दिन का बराती का चला गए, मारे ने इतना नुकसान कइ देहन। कहो। नहीं कल में यहाँ माटा, यो ना देसी आ, चला तोड़ ले। का भा केस का और मार चिल्लाहट मची है। भौजी घरे हम वो जोन मगाए रहू चटनिया बिना। हाँ? घरे तोड़े दोनों जने। जैसे तोड़ता रहे, दुई आम तोड़े ने सारे, पता नहीं कहाँ लुकान रहे, देखबो भाई, लागे नू मार मारे सारे, मारे पखुआ में जोन जोन फाइट मारे हैं। हम तो कुछ चलाओ पाते नहीं। आयो रे माँ। गोड़वा तो चलाई ना, गोड़वा का फाइट। अब जीव का लाली बताओ, पेड़े चढ़ के एक बोरा आम तोड़ा था, के झोला तोड़ा था, कहाँ लग जाइए वो हम का कहते ये झोला आम हाँ? जब तोड़े रहे तो होई का, आम होते कौन आम होते वही रखे रहे। धराए ही हम। धराए। आए होते देखी। अमवा वो हम आया, तो आया, अटल लइके आए होई। आ, हम कहते दू ठी आम तोड़ लेन, तो का करबे, जीव ले लेबे? दू आम ना तोड़े रहेन, कम से कम एक झोला आम तोड़े रहेन। कै आम तोड़े रहे छोटू? बस ज्यादा, ज्यादा दू आम ए ले रहेन, हमार दोस्त हो। हम 2 दिन खातिर बराती चला गए, मारे ने इतना नुकसान कर देन। हम कहता ई आम रहन, सारी चीजी बिना तो का करबे, हाथ गोड़ तोड़ देबे मनई के। हाथ गोड़ का, इनका भूसा का और वह सब, सब का हो, ई बतावा, ई खरौचा लइके मारत रहे है। ये मारबे भाई। बाबूजी खोखिया आए। खोखिया तो उबे करे, आ ज्यादा जिन बोले ना, ये खरौचवा डाल देबे के तोरे मुंह में। अबे तू जानता ना। आयो रे माँ। सुलझा ना है। बतावा। का, दो ठी आमे बिना बताओ, खरौचा खरौचा मारे, देखता, देखता, यहाँ अरे, यहाँ के देखता। चला, ठीक है, बात यार भैया, ओरहानो दे, तू ऊपर से तउआतू है सब, हाँ? बात नहीं। चोरी करे, ऊपर से तउआतू है। ठीक है। सारा आम राम आम लेता, केहू जीव ना ले। जीव के लेता है, इनके बताओ, पेड़े चढ़ चढ़ आम तोड़ता है, के झोला कहाँ ले जइहें ओका सब? हाँ, ले आ, गुरम्मा बना के। अरे, वो कहा है, फालतू जाके वही आमे में। ले भैया तोड़, ले भैया तोड़। चटनी बिना आम तोड़त है। अपना नहीं बोल ले। अब जिन जाए ना, जा, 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 अपने घर। जा, घर तो बताई। हाँ, जा। अब तू तो निकल ले अब। हाँ, जा। जल्दी जा यहाँ से। जात है ये ही काका। जात है। हाँ, जा। अब की पकड़ा बताया हो, ठीक है? काका, तो देखाए पारे ने ना, हाँ, कौनो चीज में ना छुगत ना, तो 10 करौचे, 10 करौचे, इतना मारब ना कि हाथ गोड़ सनकी जाए दे सब जने कहाँ है। सही कहा दिया। इन्हन तो खेते बारी कौनो किनारे पकड़ू, बस सीधे मारू। ठीक है, नहु जइहें, कतौ न कतौ मिलबे करिहें। बिल्कुल। चला। भौजी। हियाँ आओ, बाहर हो तो। का अब भौजी? अरे, अरे भौजी। कहाँ, कहाँ मारे नेहन नदिया? अरे मोरे भौजी, जोर करे जो मारी। अरे मोरे भौजी, एक तो गोड़वा फट। अरे, एकर नदी गाड़े का बताई है? तोहका काहे? चला नहीं पावत ही भौजी, तोहका तो आम खवासी रहू चटनी। रेला गए हम, तो लिपस्टिक लगाए घूमत या, चटनी खवासी या, रूलत, ए, रेला तो हम गए, आयो ये तो भैया देखत या, तब वही एकरे घरे वाले हमारे के और का, एक गोड़ फेंक चढ़ गया। चुप रह भैया, भौजी दवाई करावा, ले पट्टी वट्टी करा। हमारा खुल गया है। जहाँ जहाँ मारे यहाँ पूरा का बताई, देखावे लायक ना है भौजी। अच्छा, कहा था छोटकऊ? हाँ। तोका का जरूरत रही या मुँह? अब नहीं तो कहूँ आम खा, चटनी खा, बस सतुआ खावा। अरे, तो नदी गाड़ू ठीक है आता है। हाँ। तोका ये ना कहा कि धान की आम तोड़े के रहे, कह देते झूठ बोले होते तो उनका हैजा पकड़ ले तो का करी बतावा, पकड़ ले। जैसे भागा करे न, वैसे पकड़ ले, लागे मारे सारे जोर। तोका वहीं उठा दाई मारे। अरे यार। कहा नहीं ना जीत पावत रहे ना, तो ओके पिछोड़वा में दांते काट। अरे यार, ये तो हूँ रोज का दांते काट ली, लागे मारे खरौचा डंडा से ने, तो मैं दांव काम नहीं करी, बतावत या। कतहूँ भागे वीर, त कतहूँ मारे वीर। उ तो सही या तो है बतिया मुँह, अरे मोरी माई हो। हमार सिनवा जैसे उ करंट मार। अच्छा, चला ठीक है, जौन हो, जौन हो, चला हाथ की तेल लगाई दी। हाँ, भौजी, कुछ जुगाड़ करा। कौनो डॉक्टर हो तो ले आउती। हाँ, हाँ, चला, चला, पहले हरदी के तेलवा लगाई दी, फिर डॉक्टर बुलाई, दवाई वाई ले आई। चला, चला, उठा, उठा। अरे राम हो, हम तो खड़े ना आए हो। के बाद हम ना जाब।